गोरिया देले गजोधर के धोखा। अरे मैया, कौन है भोसड़ी वाला, मार दिस, पूरे करिहाँ टूट गए। तोर बाप। अरे बप्पा, काहे तैं मारत ना चरचरात हो? चरचरात नहीं तो गांड में लाठी खोस देबै, ठीक है ना? अरे बप्पा, बताओ तो का बात है, का बात? काहे तैं मार परेशान होता? अरे ससुर, काल जौन राशन लेके आइन एक महीना का, ओका की गाड़ी में खोस दियो? अबहीं एक महीना का राशन हमहिन खाए गए? अरे हम हन, तुम हो ससुर, और की के गांड में लाठी खोस राशन खत्म करवा दियो? अरे तो बप्पा, हम तो थोड़े तो खाई थे। अरे थोड़ा खा तो ससुर के भर थरिया पेल के बैठ गया पूरा। अच्छा बप्पा, ई बताओ, जब अगर भर थरिया खाते थे तो बहुत देखाइबो तो करता है। अरे डिमरहे ससुर, तोहरे न लागे तो ओके बात अलग है, पूरा थरिया भर के पेल के बैठ जात हूँ। अरे तो अरे नहीं तो यही के अलावा बाकी औरो कुछ जानत हूँ। पढ़े लिखे भेजत रहिन तो पढ़े लिखे नहीं गए। जात रहिन पढ़े। जात रहे हो? याद कर, याद कर, का कहत रहे? याद कर। मोहितवा, ओ मोहितवा, ससुर अबही सोइते हैं। बप्पा, रात में पानी बहुत गिरा है, बाढ़ आइ गए। बाढ़ नहीं, सब आइ गए, बस तुम्हें गांड में लाठी खोसे देते ससुरऊ नहीं के। अरे बप्पा, सही में बाढ़ आइ गए रहा। ससुर नहीं कहे, जानी तो जहाँ बाढ़ आइ गए रहा, मार मछरी मारत रहे हो, हिल हिल के एकदम से। ई न करे ससुर, फैनहा नहीं कहे, निकल साले फैनहा, कोई फैनहा, तू नाना फैनहा, निकल जा। छोड़ साले, छोड़। रुक, तेरे को बता। हमरे मामा गई है, मामा छोड़ ना गई है। निकल भोसड़ी के। दादा, दादा, बुढ़वा सार बहुत का खात है सार। जोर मार दिहिस। अब जाई दीदी के, हम 2-3 महीना देखाए न परबे, इधर नहीं मार दे कहूँ तो फिर हड्डी गुड्डी न रह जाए। का हुआ भैया? अरे कैसे इधर आ रहा हो यार, तुम पंचर साइकिल चला रहे हो? अरे यार, ये तो पंचर है। बस तुम्हारा मामा तुमका यही चलावे देबे करिहैं, और रहा नहीं, और माँ पंचर साइकिल चलावत हैं। तो का हुआ? अरे मामा, तुम्हार जौन नाना तुम्हरे मामा के नई गड़िया दिलाइन, काहे नहीं ले लेते हो? हाँ दादा, तुम सही कहे। अब की आवे दे मामा के, अब की नई गड़िया धरवा लेबे हम ये। ले लियो। ढी, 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 हाँ, हाँ, ढी। मामा आए, मामा आए, मामा का लायो? मामा आलू लाए ले है। मामा वही वाला आलू ना, जो मामी वही ना। ये बता पहले, बड़कना मामा आए कि नहीं आए तुम्हारा? काहे बुक फुलाए बैठे हैं? कुछ बोली है? हमका गाड़ी दे तो हम बतइबे। अरे भाई छोट गया, कहूँ गिर गिरा लिया, पे चोटाए पटाए जी है तो। अरे चला ली मामा, तुम दियो तो। अरे चला नहीं पाउत भाई। जा फिर हम ना बतइबे। ना बताइए, रुक अब्बा बताइए तू। जा अब्बा, हम हेर लिए तो खुद। चला गवा। हमहू ना इनका ससुर का नानी याद ना दिला दी ना, तो हमहू इनके भांजा नान। अरे गड़िया में चबिया लाग, उठा ले चली। अरे तेरी की, आखिर में दीदी गाँव आइन गए। चली जल्दी से, चली यार दीदी के यहाँ जल्दी पहुँची। ई तो दीदी गेटवा बंद काहे ताई है? हमका लागत लड़ाई जान गई का। अरे, चली देखी तो भैनवा थोई बैठ दे। देवेशवा, ओ देवेशवा, देख कौनो गेट पे आवा है, खोल दरवाजा। अब जानत रही, उमर होई के हमार, अब उठ के हम दरवाजा नहीं खोल पाइत है। को आज सुबह सुबह आया जाते घर का गेट बजात भिखारी। खोली तो रुको। अरे आई थे यार को। अरे मामा। हाँ भैया, हाँ। कब आयो? अरे अबहिने आइन है। अबहिने आयो? हाँ। और का का लायो? कुछ लायो? लाइन तो कुछ नहीं। हाँ तो मामा चले आओ सुबह सुबह मुँह उठा के। हट। बंद करो। हट। साले नहीं के चले आवत हैं। कौन आए रहा रे? दरवाजा पे खड़े रहा इतनी देर तक। कोई ना, सुबह सुबह भिखारी चला आवत, हम का करी? भिखारी आए रहा? हाँ, भिखारी आए सार, पता नहीं कहाँ से चला आवा सुबह सुबह। अरे अब को आए? देवेशवा, ओ देवेशवा, अरे सुनता ही नहीं है। ई महेंद्रा का का बता दी के ब्याह करा दीन जब से भैया, का बताई, उतरता ही नहीं है सीढ़ी पर से। देवेशवा, लाओ, मैं खोली। अरे आइत है यार, मार दरवाजा, दरवाजा। पता नहीं, भिखारी सिखारी। अरे साले साहब, आप? अरे जीजा, और सब ठीक ठाक? अरे यार जीजा, बड़ा झांटू लौंडा पैदा किया हो। ये आवा गेटवे बंद के चला गवा। लड़कवा तो कहत रहा हमार कि कौनो भिखारी आए। अरे भिखारी? भिखारी ना आए जीजा, हम ही ना आए रहेन। बड़ा झांट लौंडा है तुम्हार। गवा तुमसे बताई सो भिखारी आवा है। अरे का बताई तुमका, अब पता चला, हमें पहले से पता रहा। अच्छा। तो नहीं तो का। अरे भैया, अब जैसे कीन जात है वैसे कर दीन। हाँ, तना नहीं गुस्सावा जात है। आओ अंदर आओ तुम, चलो सब छोड़ो, आओ। कहाँ आए जो तुम, हमका यूं बताओ पहले। अरे, अरे आओ। चलो अच्छा, आई थी।